है, जौन हमरे बूढ़ा बाटिन, उहे बूढ़ा ढंग से खाए पिए ना देतिन, खाली चिल्लाइल करैनी, जा कुल काम धंधा करा, महुआ बीन लवा त कतौ गोबरा पाथी आवा, इहे कुल हमरे बूढ़ा आर्डर पे आर्डर काम फरमावले रहिहैं। देखत हो बहिन लोगन, खाए के हमार गलवा केतना गोल मटोल होई गयल बा। हमार देवरनिया जेठनिया बाटिन, उहो देखि ना सकतिन, उहो देखि देखि छपटियाइनी। अकचित खइला पियला बहिनी लोगन सम्मल साथ बा, केतना झपटिया झपटिया करत करत मरि जाब, कुछ न लइके आयल बाटी न कुछ लइके जाब। जाए के बाटे बगिया में महुआ बीने, पहिले जब तक 8-10 रोटी बिगाड़ब ना तब तक महुआ बीने जाब ना। सूती उठी हमार देवरनिया चिल्लाए लगी, "चला चला जिज्जी चला महुआ बीने।" और हम्मे ना जनतिन कि बगैर खइले कत्तो घुसकतिन ना। चाहे सुनामी आ जाए, चाहे बाढ़ आ जाए, चाहे जमने आंधी पाथर आ जाए, मोटका जब तक खाए न लेतिन तब तक घुसुकि ना सकतिन। जिज्जी हो ए बड़की जिज्जी, चला बगिया में महुआ बीने, कब चलबू? देखती बाटू केतना जुने टाइम होई गयल बा, सब नहीं तो बीन के उठा ले जाई अपन बगिया मन के महुआ। ई देखा, शैतान का नाम ले शैतान हाजिर। हमार इहे एकदम खायल पियल ना देखि सकले, तबे चिल्लाली, "जिज्जी, जिज्जी, चला, चला।" सोचेले बलाइ के लियाइ के चल चलत त मोटका खाई ना पइहे, लेकिन मोटका काउ जाने नी, मोटका 10 रोटी तोरी भइनी। कहो हमार बड़की जिज्जी, सुति उठि न बस की रोटिया ढकेला तू, तना जिया तू, केतना तू खाए लू, केतना मोटी भैंसी होई जाती बाटू। जब तू बुढ़ाए जाबू हो हमार बड़की जिज्जी ना, त जब तू चल फिर पइबू, तुहन जेसीबी मंगावे के पड़ी, बुलडोजर उठावे खातिन, इधर उधर धरे खातिन। नहीं तू केहू के मान का ना होबू हमार बड़की जिज्जी। हम मनेन के देखत बाटू केतना हल्लुक पातर बाटी, हमने तोहार देहियन संभार के पाइबे, जहाँ होइबू तहाँ लेके हमें भराए परबू। ए ललकी, देख सबेरे सबेरे हमरे खा पिए पे नजर मत लगावल कर, तोर हरदम देखिला निगाह हमरे खा पिए पे गड़ाए रहेली। जब हम खाए बैठब, अबहिन हम खइबो ना कइनी, खाली 10 रोटी तोरले बाटी, 10 रोटी के नाश्ता लिए बाटी, तौन पे आई गेली सबेरे सबेरे नजर लगावे, तब हम खाई पी ना पावत बाटी, इतनी 10-20 रोटी खाई पावत बाटी। नजर लगा लगा कुल धई दिए बाटा, हाय मस कह के। अरे हमार बड़की जिज्जी, 20-20 रोटी खाते बाटू, तुहे नजरी लागल बा। हमन के एक दुई रोटी में ऊपर दम्मी आवे जाए लगल, एक दुई रोटी हमने ना खा पाई त गला से ना उतरत। कहो भतार काटो, नहीं तो तोहसे रोटी का सरकी? तू तो जोखी बाटू ने, तो तोहसे खाली खूनवा सरकाला, खाली खूनवा पिए लू। ए हमार बड़की जिज्जी, चला नहीं ते अब बूढ़ा आवता ना हन्नामा मचाई दी है, जौन लेके हंडी कुंडी बैठल बाटू अबहिन खाए सबेरे में सबेरे। त तही हमही चलब, और दखिनहिया के ना बलैबी, उ ना जाई, उ घर के रानी रौताइन बा, बेलवा फुलवा रानी भइल बा, घर में घुसरल रही, उ ना जाई महुआ बीने, उ ना जाई त हमहू ना जा बीने। का करबू हमार बड़की जिज्जी, उ सजा संवरा क्रीम पाउडर लगावे लगैनी, आ तू तोरा रोटी बैठ जालू, हमही एकठी बाटी, हमही के कामे धंधा की चिंता फिकिर रहेला, तहार दोनों जन के तो सजल है खैरे से ना छुट्टी मिलती। लगा भइलू क्रीम पाउडर, तैयार होइ गइलू महुआ बीने खातिर। चला अच्छा है अब। हाँ, हाँ, देखा ललका, हम केतना ब्यूटीफुल लागत है, देखा केतना हैंडसम, देखा, देखा केतना सुंदर लागत बाटी। चला बगिया में, नहीं तब बूढ़ा यही ने कुल ब्यूटीफुल निकाली ली है। का रे दखिनहिया, कवने ब्रांड के क्रीम उरीम धइले बाटी है, गला पे लाल वाल पोती लेहली, बनरिन लागे लगली है, बड़ी नीक लागत बाटी। कोहो हमार बड़की जिज्जी, तो हमार बड़ाई कइलू कि बुराई कइलू, हम समझ ही ना पवनी। तोहर लोगन ही बड़ाई और बुराई करा, हम जात बाटी, हमें बूढ़ा से ना बोली सुने के बा। अब जाओ तो बूढ़ा आ जी, पानी पी पी के लगी है दुआरे पे पहाटे गरियावत, तब जनबू। अमवा महुआ के झूमे डरिया, ए हो, अमवा महुआ के झूमे डरिया, तनी ताक द बलमुआ हमारी वरिया, तनी ताक द बलमुआ हमारी वरिया। अमवा महुआ के झूमे डरिया हो, अमवा महुआ के झूमे डरिया हो। तनी ताक द बलमुआ हमारी वरिया, तनी ताक द बलमुआ हमारी वरिया। अमवा मुजाई गइले, महुआ कुचाई गइले, अमवा मुजाई गइले, महुआ कुचाई गइले, अमवा मुजाई गइले, महुआ कुचाई गइले, अमवा मुजाई गइले, महुआ कुचाई गइले। रसवा से भरी गइल कुली डरिया, ए हो, रसवा से भरी गइल कुली डरिया। रसवा से भरी गइले कुली डरिया हो, ए हो, रसवा से भरी गइले कुली डरिया हो। तनी ताकाना, ए तनी ताकाना बलमुआ हमारी वरिया, तनी ताकाना बलमुआ हमारी वरिया। ए हो तनी ताकाना बलमुआ हमारी वरिया, तनी ताक द बलमुआ हमारी वरिया। बड़की जिज्जी ऊपरा पट पट महुआ चुअत बा, देहियो महुआ ही नहीं आवे लगल, लुग्गो कपड़ा। का हो हमार बड़की जिज्जी, जब से महुआ बीने आइल बाटू, तब से यक्का दरिया पे परल बाटू, वही पे जमी गइल हो का, कत्तो घुसुकी ना पावती बाटू। का करी रे ललकी दखिनहिया, पट जात बा भूखी के मारे। का हो हमार बड़की जिज्जी, तू तो एकदम रिकॉर्ड तोड़ी देली बाटू। थोड़ी अपने देहिया का ध्यान द्या, चाहे जवने वर देखत बाटू, तोहर देहिया असरी पसरी जात बा, तोहरे एकर चिंता फिक्र है कि ना बाय? का करी रे ललकी, हमहू सोचिल तोरे कि नाही पातर छीतर होई जाई, लेकिन त ना भुखिया पे कंट्रोल होत, नहीं त पातर छीतर होई जाई, तोहू से पातर छीतर होई जाई त हमें। का हो हमार बड़की जिज्जी, अबहीं ठुस के आइल बाटू सरिया सरिया पेटे में रोटी धई के, तबो तोहरे भूखी लगी गए, पियासी लगी गए। कंट्रोल करे सीखा हमार बड़की जिज्जी, थोड़ी कंट्रोल करे सीखा अपने भूखिया पियसिया के। देखत त बाटू, तू ही ना, ललकियो आइल बा, हमहू आइल बाटी सुत उठ के। तू तो 10 रोटी सरियाई के धई के आइल बाटू पेटवा में, अबहीं त हमने पनियो ना पिए बाटी। हे दखिनो, देखा गुस्सा मत करा, बूढ़ा के खुश करे के मारे महुआ बीने आइल बाटी, अब बूढ़ा देखा खुश होई जाए, बस इहे हम चाहत बाटी। का करबी ललकी, अकट्ठी बड़की जिज्जी अपने भूखी भूखी से हमन के परेशान कइके मारी नहीं है दिन भर खाना बनवा बनवा। आ अकट्ठी बुढ़िया बा खटा खटा मारी नवती बा, नैहरे ना जाए देती बा बुढ़िया डैनिया कुकुरिया। यका कदाई तो बुढ़िया के ऊपर जियरा हमार जरी पाकल, मन कहाला ने उठाई के पटक वटक दी, वही लगे उनका तेरही बरही होई जाए। हाँ रे, कुछ दिन खब खाए के मिली पूरी, जीभ चटकारी चटकारी। हे ललकी, सही बात है, ई शुभ काम अपने हाथ से त कई दी। देखली ललकी, फिर मोटकी भैंसिया खाई पे, खाली खाए खाए केतने खाए पे उतारू होई गइल बा। का करे मोटकी भैंसिया, भगवान के कुछ देहन ना, खाली एके पेटवा दिहे बाटे, बुद्धि उद्धि देहले ने न को पैसा, खाली एके जहाँ खाए के मिले वहीं परल रही। ए नानी लैला, मौसी लैला, देखा हमें कुछ कहा मती, का सोचल हमरे बुद्धि दिमाग ना बा, हरदम हमें अपने माने कुछ जरबे ना करतू, जेतना तोन्हने के बुद्धि ना होई ने, ओसे कई गुना हमरे ठेहुनवा में बुद्धि बा। उहे करबू नानी लैला, खाली दतवा फरबू, बतिसिया देखाइबू, कौनो बाती कह देब, खाली बतिसी देखाई के हमरे बाती के उधर कह देबू। देखे हम बिहने नैहर जाए के देखाई दी, कैसे बूढ़ा ना जाए देती। हे दखिना, तू अपने काम पे ध्यान दे हाली हाली, मोटकी भैंसिया के बात छोड़ा, ओकर बात कौनो काम का ना रहती। अरे ललका जिज्जी, हमरे मन में ई आवत रहला कि अब की हम अपने मरदा के लियाई के जाई अपने नैहरवा। का करी दखिन हो जिज्जी, हमरो तो कहिए से मन कहत बा कि अपने मरदे के लियाई के जाई नैहरे, लेकिन बुढ़िया जाए ही ना दे, का करबू दखिन हो सोच के। देखा ललका, बुढ़िया के मनसवावत मनसवावत त थकी गईनी, बुढ़िया हो गत ना मनसाइल। आज चला अब खाना पीना बंद, खाना पीना न बनावल जाई, कुलिन खाली चदरा तानी तानी अपने घर में सुतल जाई। कोहो दखिनो, त बुढ़िया मानी जाई का? ना ना दखिनो, बुढ़िया त ना मानी, पानी पी पी वही दोनों जन के दुआरी पे बैठी बैठी गरियाई। कनवा में हमने रुई डारी लेवल जाई, हमने बतिया न सुनल जाई। बूढ़ा के का बूढ़ा गरियावथिन, का कहथिन, बूढ़ा अपने मुँहे गरियाइहैं, अपने सुनिहैं, अपने चुप होइ जइहैं। त खुदहिन हमने के नैहरवा फोन करिहैं कि आवा अपने बिटिया, अपने बहिनिया के लियाई जा। हाँ दखिनो, ई तोहार आइडिया लगत बा काम कई जाई। चला आज ऐसे है कयल जाई, चला उठा उठा महुआ ले चल के वही दुआरे पटक देवल जाई पहिले। ए देखिला भतार काटो लोगन पलान बनावती बाटिन, हम यहाँ लोगन के नैहरवा जाए देब? हम तो ना जाए देब, बुढ़िया जाए देत, हम खुदहिन ना जाए देब नैहरवा एन्हनिन के। एन्हने चली जइहैं त के हमें 10-10 थरिया खनवा बनाए के देई, तब अपने बनावे परी, अपने खाए के परी, ओके कुल बना बना दिए नी। हे ललका, थोड़ी इधरे ना, इधरे ना, हमरे लगा अवइया, तोहसे की बात बताई। कवन बात हो दखिनहो, बतावा। यतने दिन पे नैहर चल जाई ललका, जतना घरा में बुढ़िया के लुगवा कपड़वा बा, कुल अपने बैगवन में भरी भरी उठाए ले चल जाई अपने माई बहिनिया खातिन। आ जवन महुआवा यतने दिन से बीनी बीनी झुरवा झुरवा धइले बाटी, वो पन्नी में गठियाई के बैगवा में धइ लेवल जाई माई खातिन। कुल भतार काटी ले ले अड़वा जाए के का समझती बूझती बाटिन, हमरे कुछ सुनात ना बाय, चलत बाटी हमहू। कोहो दखिनहो, अगर बुढ़िया जान जाई हमने महुआवा उठा लाई जब अपने माई खातिन, बुढ़िया ते अइले के बात जिया ना देई। तुहू जान बाटू ललका बहिन, जब बुढ़िया जानी तब ने। का हो हमार जिज्जी, भगो हमार जिज्जी, तू पिछवा हमन के अगवा पिछवा का घूमती रहलू, इधर उधर लड़ती भिड़ती रहलू? इहा हमार जिज्जी तोहार निक आदत ना बाय, इहा जन जालू कान पार के अनकर वनकर बात सुने। तहू जवन बाटी ललकी, हम काहे तोर बात सुनब? महुआ बीने के धुन के में एतना रहनी कि जाए के तोरे में लड़ गईनी, हमें पता न चलनी। वाह हमार बड़की जिज्जी, बुझनी बुझावती बाटू ललका बहिनी के, ललका बहिनी की कुल मती बुझनी बुझावत। ठीक, अच्छा बीना महुआ तनकी मन तन से, तनी मन लगाए के बीना। चला हो दखिना, उठा ला महुआ कपारे पे चला। आज त बहुत ढेर क महुआ मिलल बा, आज त बूढ़ा देख के खुश होइ जइहैं। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।